ननू माई, हम सोचेन कि तू तो अइबे ना करबो, तो लाओ हमहीं अपने पतोहिया कहिया घुमाए लाई तोहरे हियाँ। अरे हमार पतोहिया बहुत सरियारी को है, सर्वगुण संपन्न है। अच्छा आओ काकी, बैठो। प्रणाम काकी। खुश रहो दुलहिन, जुग जुग जियो। प्रणाम बड़की जिज्जी। खुश रहो बहिनी, जुग जुग जियो, तहार सुहाग अमर रहे। अरे हे बड़की जिज्जी, ला हम चौरा बीन देई और तू जाओ कोनो दूसर काम कर डारो। अरे नाई रे छोटकी, तै हमरे घरे पहली चक्कर आयु है, आ तू बैठो आराम से, हम बीन लेबै। अरे नाई नाई बड़की जिज्जी, ला हम बीन देई। अब हमरे होते हुए हमार बड़ी जेठान काम करे, उ नीक लागत बाय? अरे दीदी, पतोहिया तो तहार बड़ी नीक बाटै, कैसे मनई के ना बोल चाल से पता चल जात है कि कौने विधि के बाटै, और सर्वगुण संपन्न ही तहार पतोहिया, एकदम सही कहू दीदी। अरे अंगनू माई, यही से हम कहे लाओ चले मिलवाए लाई तोसे, कैसे तुहा तो टेमे ना लागत है हमरे घरे आवे को। और एक जनी हमरे ये नानी हईन, बिना अढ़े कौनो एक टहल नाई कइ सकतीन है, कब्बो के सुए कि अपने मन से कुछ कइ डारिन हुए। अरे सासू अम्मा, ई कौन मेर कहती हयू? अब घर मा कतना टहल, थोड़ टहल थोड़े ना है। चार ठो वही में गोरू बाटे, उन्हें सबका देखो रेखो, जैसे मौका मिलत है तैसे काम करा करीत है। अरे अपने हेमे ना पुरे कि अरे काकी आए हैं और एक ठो नई नौसर पतुआ अपन लेके आए हैं, तो जाई तनका चाय पानी बनाए के ले आई, पियाई देइन है। चाय था अम्मा बना लेके आई थे, तू तो अब पीयू है, तो डॉक्टर रोके है कि ज्यादा चाय वाय ना पियो, शुगर है तोहरे। अरे दीदी, देखत देखत, एका भतार काटी के खाली बहाने चाही कि डॉक्टर तो तुहा ई बताए हैं, डॉक्टर तो तुहा ई रोकिन है, डॉक्टर तो तुहा ऊ रोकिन है, है नाही तो एकदम से ही दिमाग खाए लेती हमार। हे बड़की जिज्जी हे, तू बैठो और हमें खाली रसोइया आपन बता दियो और हम जाए तो बनाए के ले आइबै। देखत हो मोटका, देखत हयो, अबहीं आज के आई पतुआ हुआ है, अब कतना सरियारी बाटे, एक तो समय हुआ, आधा उमर निखर गवा, लेकिन अबहीं अकिल नाई फैली। हाँ तो छोटका तू बैठो, हम बना लेके चली आइबै। हे बड़की जिज्जी, हम सुने ना कि काकी का यहाँ पकौड़ा बहुत नीक लागत है, तो चलो तनिका मदद करवा दी तहार, बनवा ले पकौड़ा। अरे ये हमार छोटकी पतोहिया, तू कतना सरियारी के है, अबहीं तुहा चार दिन आए नाई भवा है, और कैसे तुहा पता चला कि हमार पकौड़ा बहुत नीक लागत है? अरे दीदी, तहार पतोहिया बड़ी सरियारी बाटे, सबके नापसंद और पसंद का ध्यान रखत ही। अरे अंगनू क माई, जब बैठा थी ना तो हमरे लगा तो सबका पूछा करथी कि काका काव खाथे, काकी काव खाती हैं, और बड़े जने काव खाथे, छोटे जने काव खाथे, बड़की जिज्जी काव खाती हैं। सबका यह जान जाओ कि सबका पसंद नापसंद पूछे करती हैं। इन्हें कहा जात है पतुआ है। और एक जनी हमरे मोटका हईन, अतना साल न आवा जात होई गए, लेकिन आज तक भाई यही नाई जान पाइन कि हमें काव पसंद है और काव नाई पसंद है, काव हम खाइत है और काव नाई खाइत है। बस खाली ई चुराई के धई दियत हईन, अपने यही ओसे ड्यूटी से फुर्सत पाई जाती है, जाने रहो। अरे हे सासू अम्मा हे, अब्बा बोलबा तो कहबो कि हमसे बोलत बाजती हईन, लेकिन ये भाई तुहे दुई रोज भवा पकौड़ी बनाए के प्याज के खवाए ना है, और जब तुहे डॉक्टर तेल मसाला ज्यादा सब रोके है तो का तुहे बताए दो तल भून के रोज खवावा करी। हाँ, सेहत के ध्यान नहीं दिए पड़े, अब तो बीमार रहबो, आजार रहबो, तब तो सब हमहिन कहे दोष दे। अरे देखत है दीदी, देखत है, एकरे जबानी बढ़िया ना तो कंट्रोल ही नहीं है, जबान कैंची के नाई कतर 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 चलाई करत है। तो सब जने चुप रहा और दीदी तू बैठो, हम बना के लेके आई थे। नहीं बहनी, चलो तू कुछ कह डालो, कुछ हम कह डाल बाय। तो चुपाई मार के बैठो, शांत रहो। अबे देखो हमार पतोहिया गई, झटपट बढ़िया पकौड़ी बनाए के दे, तुमका खायो आराम से। अरे बहिनी, तहार तो भाग खुल गए, यह में पतुआ पाई के। अरे हाँ, मंगनू क माई है, जाने रहो कि हमार पतोहिया ना हमें एकदम हथेली पहिया राखत ही, हथेली पहिया। है जाने रहो अंगनू माई कि कौनो चीज हमरे मुँह से निखरे नाई पावत है, वसे पहिले ही हमरे सामने हाजिर हो जात है वो सामान। बहुत भागदार रहन कि हमें यही मेर पतुआ मिली। यो काकी, जौन में तू पकौड़ा खात रहो ना, वही में बनाए लान है बढ़िया चुअक के। क्यों काकी, पल्लू हमार उघर गवा, काहे से रसोइया में यहाँ बहुत गर्मी रहा, यही से नीचे गिर गवा, जान नाई पायन। अरे कौनो बात नाई रे पतोहिया, कौन जेठ ससुर हियाँ बैठा है, उघर गए मोड़ तो उघर गए। अरे अंगनू माई, तनका पकौड़िया खाए के देखो तो हमरे पतोहिया का हथवा का कैस लागत बा। अरे वाह, बड़ा नीक पकौड़ा है। यह विधि के पकौड़ा तुम कभो खाए ना रहन दीदी, बहुत टेस्टी है। अरे लियो दीदी, तू खाए लो पकौड़वा। अरे वाह, बहुत बढ़िया चाह बना है, यही में चाहो हम कहियो ना पिया रहे। आह, क्यों मोटका देखियो कता नीक बनाए बा, एक तू बनावत है यो, ना चीनी के पता, ना चाय पत्ती के पता, ना महा अदरक के पता, पता नहीं कौन में तू बनाए के धई दियती है यो। अरे अम्मा, अगर जानत हो डॉक्टर तुम्हें रोके है कि ज्यादा चीनी उनी के ना दिए के चाय वाय, तो फिर का करी हम बताओ? मोटकाओ, जब हमरे शुगर होई गवा है, तो का खाए पिए ना, बिना खाए पिए मर जाई? जब मरे खाइए है, तो खाए पी के मरी, उपासे कइ के का करे मरी? का करी सासू अम्मा, हमें तोरे सेहत के बहुत ध्यान है, लेकिन तू अपने बात के आगे हमार बतिया नहीं मनती हो, का कह सकित है? अरे पतुआ हुआ है तो हमरे इनके जेठानी अस पतुआ हुआ है, नहीं तो भगवान पतुआ दियबे ना करें। एक ये मोटका हुआ है, इन्हें तो कुछ पता ही नहीं है, अतना उमर के होई गइन, लेकिन अबहीं वह लड़कई भरा है इनके अंदर। का कही बहिनी, ये बूढ़ा हमरे तो सबके सामने हमार बेइज्जती करा करती है। का बड़की जिज्जी, रहै दियो, बुरा ना मानो। अरे बड़ी बड़कवा है, सास हुए, कहि दीन तो का होइ गवा, हाँ? तू हटो अपने मन से। देख लियो, देख लो मोटको, एक यह पतुआ हुआ है, सास के कतना अदब करत ही, लिहाज करत बाय। एक तू हुआ, तनिका भर बोल का दिहन, जुड़ते मुँह फूलि गवा तहार, है नाही तो। अरे काकी, अब चाय वाय पी लियो आराम से, रिसियाओ ना। तू रे पतोहिया खाए पी लियो और चलो अब घरे। अरे हे पतोहिया, तनिका रुक जाओ रे, आई हो पहले चक्कर हमरे घरे, तो तनिका सगुन ओगुन तुहैं दे देई, तब जाओ। हे काकी, सगुन ओगुन के जरूरत नाई है, बड़ी बड़कवा है, तोहार आशीर्वाद बहुत बड़ा सगुन है, हमें वह आशीर्वाद दियो अपन बस, और कुछ न दियो। हमार अम्मा पप्पा यह सिखाए है काकी कि अपने बड़न के आशीर्वाद ले लियो, ओसे बड़ा कोनो धन दौलत नाई हुआ है, और रुपया पैसा का करबो। अरे ये हमार बहिनी, तू कतनी संस्कारी है, एकदम से हमार मन खुश कर दिहु मन। अरे बहिनी, हमें अपने सासू अम्मा कितना चिंता है, लेकिन वो समझती नाई है। अरे डॉक्टर उन्हें रोके है कि तेल मसाला वाला ज्यादा ना दियो, काहे से उनके शुगर बाटे, हार्ट अटैक एक चक्कर आई गवा रहा, तो कहते कि ज्यादा चीनी ना दियो, मीठ ऊठ ना पिए दियो, लेकिन हमार बतिया समझते नाई है। देखियो है बहिनी, देखियो, काकी के पतोह के सामने हमार कतना बेइज्जती किहिन है बूढ़ा हमरे। अरे हे बड़की जिज्जी, का हो मझिला, आओ बैठो। अरे नाई बड़की जिज्जी, बैठाओ ना, तनिका माठा हुआ तो दे देती हो। हमार कलुआ बप्पा है जवन ना, वो बिना माठा का एक कवर नाई खावा चाहते हैं, एकदम से उनका आदत पड़ गवा है माठा वाला। मझिली, आज कई दिन होइ गए माठा वाठा नाई बनायन हम, दूधवे खत्म होइ जात है सब। अरे हे बड़की जिज्जी, ना देखो तो वैसे ना दियो, का बहाना मारती है यू? अरे मझिली, ना विश्वास हो तो जाके देख लियो रे, हम काहे झूठ बोलबाए, बहाना मारे कौन जरूरत है? अब मठवा का करबे, मूड़ अब छुपबाए? अरे ना देखो तो ना देखा कर बहाना मारे, आज हमार गैया नाई लागत है, लेकिन दुइ चार रोज बाद हमरो तो गैया लागे, तब बताई बड़की जिज्जी का। हाँ? अरे केहू कहे कौनो चीज दियो तो खुश रहत है, और जहिया ना दियो, ओ दिन उनका मुँह बन जात है। अब जब कौनो चीज नाई है तो कहाँ से दे देई? है नहीं तो। अरे मोटकी, त अबही बर्तनवा माजती है का? अरे का भवा अम्मा, कौनो काम है का? अरे तनिका हाली से कह लेती हूँ तो चली जाती हूँ घासी वासी कहिया, घास लाए आवती हूँ। जब तक अड़हो ना तब तक अपने हिये में कुछ तुम्हें पुरावत नाई है कि लाओ कइ डारी। अरे अम्मा, तू काहे परेशान होत है? ई कुल तो हमार जिम्मेदारी है। चार चार ठू गाय गोरू है तो उन्हें खवाई पियाई ना, का वैसे मार डारा भूखा है? ओ हे सासू अम्मा, अब तहार उमर होइ गवा है कि दुआरी पे यहाँ बैठ के दुआर रखाओ और दूध माठा जौन तुम्हें मिले खाओ, और तुम्हें ऐसे कुछ से मतलब नाई है। हम सब आपन कर लेबे, हमें आपन जिम्मेदारी पता है। अरे हम तुहें जानित नाई है कि जब तक तुहें अड़हो ना तब तक कौनो काम कर नाई सकती हो। और उनका देख लो, फलाने के पतोहिया कहिया कतनी सरियारी बाटे बहन, दुइ चार रोज के आई गई हुए और अपने घरे आए के चाय पकौड़ा बनाए के चली गई, खवाए दी सबका। देखो सासू अम्मा, तू अन्ना ऐसन चिल्लाती है हो, जौन हमार काम है ओका तो हम करते हैं, जौन हमार जिम्मेदारी है ओका हम अच्छे से निभावते हैं, तो तू का करे चिल्लाती हो अन्ना से मइहाँ? अब तू ढेर अड़हो ना, हम्मे आपन काम करे का आवत बाटे। तुहा तो लागत है कि हम अढ़ाई थे तब ये करती हैं, तो का करे अढ़ोती है? देख लियो कि बिना अढ़े हुआ थे काम कि नाई होते, तब ये हमें चिल्लाओ। कहो अम्मा का हम नाई जानित है कि हम काव करबे तो हमार घर बने और काव करबे तो बिगड़े। हाँ, अन्ना सब ना परेशान हुआ। अरे देखती बहनी, देखती है, नौ हाथ लंबी एक जबान बाटे, जवाब दिए में है ना, पीछे नाई हटती मोटकी। एके महतारी बाप यह सिखाइन है कि सास ससुर के यहाँ जवाब दिए में यहाँ पीछे ना हटो बच्चा। हाँ, यह पढ़ के ही आई ही मोटकी। अरे बहुत बढ़िया पढ़ाई पढ़े बाय। देखो सासू अम्मा, तू चाहे जवन कहो, लेकिन हमार महतारी बाप ई कुल नाई सिखाए है। लेकिन जब तू ऐसे सवाल करत है तो जवाब तो देहिन का परे। अरे बहिनी, हमार तो करम फूट गवा कि यही में पतुआ मिल गए। एक हमरे उनके जेठानी देखो कतना नीक करम है, कतनी सरियारी पतुआ मिल गई ही। हाँ, उन्हें अपने हाथे में राखत ही, हाथे पइहाँ। ए सासू अम्मा, तुहे कोनो तकलीफ हुए, तहार गोड़ हाथ पिरात हुए, मूड़ पिरात हुए, तो हमसे बताओ, तहार सेवा पानी करी। और का तू हरदम सबका लवन्ना धरा करत है यू? एक बात बता दी था अम्मा, जो डॉक्टर रोके है कि तला भुना चीज इन्हें ना खवायो, ज्यादा मीठा उठा ना खवायो, तो हम ओका ना खवाए पइबे। कैसे हम अपने हाथे तुहे जहर ना दे पइबे? जाओ तू अपने बूते जहर खाए के मर जाओ। हाँ? अरे भतार काटा, तू तो चाहता है कि कतना हाली हम मर जाई और हमार राज खंडहर हो जाए कुल। देखो अम्मा, तू अन्ना से बाजत है, जो मूड बनाए काहे हो बाजे वाला, तो आ जाओ, बाज लियो, तब वही लागे जाओ। अरे अब्बा, तुहे तला भुना और ज्यादा मीठ उठ खवाए दे, ता शुगर बढ़ जाए, बीपी बढ़ जाए, हार्ट अटैक हो जाए, तो देश दुनिया में नहीं है तो कहिहैं कि बुढ़िया कहिया खवाए पिया मार डारिस, सोचत रही कि मर जाए बुढ़िया, तुहे तो कुछ केहू कहे ना, हाँ, सारा दोष हमारे पहिया लदे। हमें तोहरे सेहत के चिंता है, हम तुहे ना खवाए पियाए पइबे, चाहे तू रिसियान रहो, चाहे खुश रहो। और हमरे लिए जैसे हमार अम्मा है, वैसे तू है। और तोहरे लिए तो खाली हम पतोहिया रह गए, बिटिया कबो समझबे नाई किहू, है नहीं तो। अरे तोहार तो बड़ी लंबी जबान है रे मोटकी, हैं, केस कतर कतर चलाए है यू। अरे तुहे बिटिया मानी हम, बिटिया लायक है तू, पतुआ हुआ, पतुआ है बनी रहो। अरे कौन हर्ज हो जाए सासू अम्मा, अगर तू पतुआ के जगह पे हमें बिटिया मान लेबो तो। अरे बिटिया बिटिया हुअत बा, पतुआ पतुआ। देख लो हमरे बसंती चंपा कहिया कतना नीक बाटी, वही में होइ पैबो तू? ये सासू अम्मा हमरे कब्बो न सुधरिहैं बहिनी, चाहे जवन कह डरबे हम। अरे बस कर रे पतोहिया, बड़ी देर से गोड़वा हमार मीजत हयू, थकी जाबो। अरे अम्मा, हम सेवा करी थे तो करे दियो। माता पिता के चरण मइहाँ स्वर्ग है, स्वर्ग। अरे वाह दीदी, तू तो धन्य होइ गयो, धन्य हमार पतोह पाई के। अरे आओ हो अंगनू माई, बैठो, हमार तो भाग्य खुल गए हमार पतोह पाई के। आओ बैठो काकी, तोहरो हथवा गोड़वा मीज देई। अरे नाई रे छोटकी पतोहिया, गोड़ वोड़ न मीजो, कैसे गोड़ हाथ तो हमार मोटकी मीज दिन करत बाय, सेवा पानी बहुत करत ही, लेकिन बस एक्कै कमी है ओकरे अंदर कि हमें नीक नीक बनावत खवावत नाई बाय। हे पतोहिया, अगर कुछ करे चाहते हो हमरे ताई ना, तो वह पकौड़ा बनाए खवाए दे, जौन हमरे घरे बनाए के खवाए रहा। कैसे अपने घरे हम ये है सादा सिंपल खाना खाए के पाइत है, तो तनिका तड़कता भड़कता कुछ खवाओ। ठीक है काकी, तू बैठो, हम बनाए के ले आई है। अरे दीदी, तू तो धन्य होइ गई हमार पतोह पाए के। भगवान हम्मा काहे नाई दीन हमार पतोह कि नीक नीक बनावत बैठ के खाइत। हाँ अंगनू माई, जब से आन तब से बड़ी सेवा करत बाय हमार, बहुत नीक नीक के बनावत खवावत बाय। सासू अम्मा, अरे हे सासू अम्मा। अरे बहिनी, पता नहीं कहाँ चली गईन, यहू वरिया नाई दिखाई पड़तीन है। अरे का जनी कहाँ चली गईन, खा लेतीन दुई रोटी और आराम करतीन, दलियो बनाए रहन आज उन्हें ताई बढ़िया, लेकिन पता नहीं कहाँ चली गईन। लाओ तनिका देखी तो कहूँ काकी के मोहरो नाई चली गईन चक्खा मिक्खा खाए के ताई। अरे बहिनी, जब डॉक्टर उन्हें रोके है तो उन्हें खाए ना दिए चक्खा मिक्खा, चाहे जौन होइ जाए। यह खाना कहिया जौन घरे बना है। मैं चार बात सुने हिया तो सुन लेबै, लेकिन उन्हें लइके तब अइबै हम। अरे वाह पतोहिया, बड़ा हाली बनाए लायू। ले अंगनू माई, खाओ। खबरदार सासू अम्मा। मोटका, तू यहूँ आई गयू? अम्मा हो, चलो जौन खाना बनाए घरे ओका खाओ, और तुहें डॉक्टर रोके है ना तो यही में ना करो। अरे हे छोटका, तोरे हम हाथ जोड़ित है, हमरे बूढ़ा का यही में चीज ना खवावा करो, काहे से वह मरीज मनई हईन, उनके बीपी के परेशानी है, शुगर के परेशानी है, हार्ट अटैक के परेशानी है, तो तनिका ई कुल ना खवावा करो। ठीक है बड़के जीजी, जस तू कहा उहै करबे और का। तो काकी तू हमरे घरे ना आवा करो, तोरे पतोहिया कहीं एतराज है। अरे मोटकी, तोहार हिम्मत कैसे पड़ गवा है हियाँ आवे कहिया, और हियाँ आके सबका सुनावत बाटियो, हम जौन खाइत है ना तौन हम्मा तू खाए दियो। अरे हे सासू अम्मा, तू समझतिउ काहे नहीं है, तना बीमार रहती है यू, यही मेर खाबो तो और बीमार हो जाबो। अरे हे अंगनू माई, पतोहिया सही कहत बाय, बीमार आजार रहती तो कौन फायदा है कि और सेहत आपन बिगाड़ो। तोहार बहुत बहुत धन्यवाद काकी। अरे अपना तो नीक सुख पतोह पाए गई, तला भुना बैठ के खाती हैं, और हमें कहती पतोहिया सही कहत बाय, जाओ घर के सादा बोदा खाओ। जाए थे काकी हम। अरे अम्मा बनाए दे ना तो तुहिन खाई लियो अब। अरे एक चक्कर तिजोरी चाबी हमें मिल जाए बस। देखो सासू अम्मा, तुहे हम कता नीक नीक खवाइत बाटे। जा रे पतोहिया, तनिका हमका एक गिलास चाय पियाए दे रे। ठीक है सासू अम्मा, अब्बा हम चाय लेके आई थे। अरे बहिनी, भगवान की दुआ से बड़ी नीक पतोह हम पाई गए। और वह अंगनू माई हमें देख देख के बहुत जरत रही, तो इसे पतोहियो पाई गए भूजे वाली। अम्मा, अरे हे अम्मा। का हो भैया, आई गयो? आओ बैठो, ले पकौड़ा खाई लियो। अरे नाई अम्मा, तू खाओ पकौड़ा, हम ना खाबे। और के बनाइस है? अरे और के बनाए भैया, तहार दुल्हनिया ही घर में है तो बनाए। चलो बहुत नीक है अम्मा कि जौन तहार सबके सेवा करती हैं। कैसे हम ब्याह से पहले कह के इन्हें लेके आए ना कि हमरे घर वालन के सेवा किहो, चाहे तू कुछ करो चाहे ना करो। ले सासू अम्मा, पी ले चाहवा। ए पतोहिया, तिजोरी के चाबी है, जतना पैसा तोहे निखारे के हो ना, निखार ले। जाओ, जतना तोहे शॉपिंग करे के हो ना, कर आओ। और बढ़िया बढ़िया साड़ी धोती ले आओ, पायल बिछुआ ले आओ, नवा नवा, अबहीं नई नवेली है, नीक नीक पहिरा ओढ़ो। ठीक है सासू अम्मा। जतना तोहे पैसा काम हो, सब निकाल लिहो, तनिको चिंता ना किहो कि सासू अम्मा कुछ कहिहैं, हमें तोहरे ऊपर विश्वास बाय। धन्यवाद सासू अम्मा। अब पाई गए तिजोरी चाबी हम, अब देखो तोहरे तिजोरी माल के हम गायब करी थे और खवाए अब तुहे पकौड़ा, खा लियो ढंग से, ई तहार आखिरी पकौड़ा रहा। हे भैया, जाओ पतोहिया कहिया शॉपिंग वॉपिंग कराए लाओ। ठीक बा अम्मा। फलानी तो बैठी बढ़िया तला भुना खात हुइहैं गुटुर गुटुर, और हमें देख लियो सूखा रूखा खात खात मरी जाइत बाय। अरे अम्मा, कहाँ गए मोटकी? गई हुइहैं कहूँ चारा पानी करे है नहीं तो। अरे का होइ गो अम्मा, काहे मुँह बनाए बैठी है यू? अरे लाओ अम्मा, तहार गोड़वा मीज देई। रहा जो तुहार गोड़ ओड़ मीजक ताई। अरे का होइ गवा अम्मा? यही में पूछती जैसे ये जनता नहीं मोटकरो की का भवा। अरे कहे ना तुसे दाली के पूड़ी बनाई दिहा, तो काहे नहीं बनाए मोटका? अरे अम्मा, वहाँ तेल मसाला परे, डॉक्टर रोके है तुहें, तहार सेहत खराब हो जाए, तू समझतिउ काहे नहीं? अरे अम्मा, मोटकी सही तो कहत बाय, काहे नहीं समझतिउ तू? अरे भगवती के लूटा, तहूँ रे मेहरारू कलन से बोले लाग, उन्हीं वाली करबे? अरे अम्मा, तहार बेटवा हुआ, उन्हें तहार चिंता है, लेकिन तू समझते नहीं है यू। हम जाए तो तोरे काकी के अलंग। अरे अम्मा, वो होरी ना जाओ, वो उल्टा सीधा खाए कहबो, तबीयत खराब हो जाए, मनतिउ काहे नहीं? देखो मोटका, तू हमें रोको ना, हमार जौन मन के तौन हम खा पियब, है नहीं तो तोहरे निहाई तू नाई बाय, जौन कहते तौन झट से बना के ले आवत ही। अरे सासू अम्मा ना जाओ, उल्टा सीधा खाबो तबीयत बिगड़ जाए। निकल जा तू सब घर से चुपचाप, तार सबके बहुत आई भयन, अब हम ना कर पाइबै। अरे ई कौन मेर कहत हो रे पतोहिया? अरे तिजोरी के चाभी लइ लिहू, कुल चीज गहना लइ लिहू, तब यही मेर तू कहत बाटिउ कि हम सब घर से निकरी जाई, अतनी तू चतुर रहिउ। अरे मलकिनिया, ई काउ कहती हउ? हम सब तोहरे ऊपर कतना विश्वास किया, तू अतना बड़ा धोखा दिहू। ए, तुहैं के कहत है जाए कहिया? तुहैं तो हम रखबे करबै, तहार सेवा पानी तो करबे करबै, खाली बूढ़ा बुढ़ऊ का ना करबै। अरे जब तक हम तिजोरी चाभी ना पाए रहन, तब तक इनका सेवा किहन, अब हमार मिल गए तो का करी, इनका सेवा करी? ए मोरी मैया रे मैया, इनके घर मा तो बहिरे से शांति रहा, घर मा तो अशांति है। अरे इनका तो सर्वगुण संपन्न रही पतोहिया, मार ढिंढोरा पीटत रही। हम तो सोचन कि चली इनके यहाँ कुछ बढ़िया बढ़िया बनवाए खाए आई, तो हो देखो इनके यहाँ तो तमाशा हुअत बा। अरे दादा, इनसे भली तो हमार पतोहिया, कम से कम हमें घर से निखारत तो नाई है, रूखे सूखा दियत है, तो सुख से तो दियत बा। अरे भैया चुप्पे से ऐसे हम निखर ले, नहीं तो कहूँ हम लपेट मा आ जाई एकरे। अरे मलकिन, हमार महतारी बाप हुआँ कहाँ जइहैं छोड़ के, आ? कहाँ रहिहैं सब है? और जौन गहना गुरिया, तिजोरी के चाभी वाभी लिया, सब दिया, वापस करो। ओका दिया ताई नाई लिहन ना, जौने ठिकाने पे लगा के रहा, लगाए चुके हैं, नहीं तो। और चुपाई मारे रहा, ना तो फिर तू पाए जाबा हमसे। अरे हे मलकिनिया, जौन माई कहे तौन बनाए बनाए के दे दीन करा करो रे, खाए लीन करा करें, नहीं तो रोज रोज काकी के मोहरे पे जइहैं, बेइज्जती हुए। का करी, हमें चिंता रहत रहा बूढ़ा के, तो ना बनाई दियत रहे। अब जब तू कहत हो तो बनाई दे दीन करा करबे, और का। दादा रे दादा, बहुत बड़ा तमाशा किहा रही दीदी के पतोहिया। हाँ, ऐसे भली तो बहिनी हमार पतोहिया बाय। आई गई अम्मा, बड़ी हाली लौटी आयु। तो कुछ खाए पिए के रहे अम्मा, अतना जल्दी बनाए दीस? अरे पतोहिया, हमें कुछ नहीं खाए पिए के है, तू हमें जौन दिया थी रूखा सूखा वह दे दियो, वह हमरे लिए भले बाय। का भो सासू अम्मा, बहुत घबरान लागती हयू, अब हफ्ता हयू, का होई गए? अरे ना पूछ रे मोटकी, जौन हम दीदी पतोहिया कहिया बहुत नीक समझत रहन, उ तो सबसे बेकार ठहरी। का होई गए अम्मा? बहिनी, दीदी का कुल सामान वामान फेंके देत बाय और कहती सब जने घर से निकल जाओ, हम केहू ना राख पाई बाय। तिजोरी के चाबी बहिनी धोखे से ले लिहिस और चीज गहना रुपया पैसा सब गायब कर दिहिस। अरे सासू अम्मा, तू तो बहुत बखान करत रही उनके पतोहिया का। अरे हाँ हो अम्मा, का होई गए? अब ये मेर कैसे होई गए? पतोहिया, हमें माफ कर दे रे, जौन मेर हमें खाना दिए थू ना वह खवायो, लेकिन वही मेर ना किहो। चलो ठीक है सासू अम्मा, अब सादे बोदा खाना खायो। हाँ रे पतोहिया, जौन कहबो तौन हम करबे, लेकिन वही विधि ना किहो जैसे उनका पतोहिया किहिस बाय। हमें तो विश्वास है कि यही में ना करबो, आगे तहार मन, लेकिन तुसे हमार विनती है कि वही मेर ना किहो हमरे साथ, नहीं तो कहाँ जाब हम। देखियो बहिनी, देखियो, जेका बहुत नीक समझा जात रहा, ते इतना बेकार निखरा, और जेका बेकार बेकार कहत हइन जे सही सलामत निकल गवा। तो बहिनी हो, केहू विश्वास नहीं करे के चाही। बहुत मनई ऐसे होते कि अंदर से दूसरी मेर, बहरे से दूसरी मेर। तो हम तो यह कहबे कि जैसे अंदर रहो वैसे बहरे रहो। थोड़े कड़क स्वभाव के हो तो चलत है, लेकिन मीठ मीठ बोल के केहू गटई न काटो। तो हमारे प्यारे दर्शक भैया बहनी लोग, आप सबका वीडियो कैसा लगा कमेंट में जरूर बताओ, और हमरे वीडियो देखे के लिए आप सबका बहुत बहुत धन्यवाद।